इहे घमवा में तेल लगा देती तो। हाँ, ई नाई कि घमा जाओ तोहे तेल लगा दी। तोहू एक से एक काम बढ़वत हिउ अपने आजी निहाइन। हाँ भौजी, एकदम अम्मा परी गए है। एका बैठा मनई रहाइस नाई होत, कहूँ अढ़े दिए थी। तब का, तोहरे अम्मा 175 दिन होइ गए नहाए धोए नाई हिन, हे नया नया साल लाग गए तबो नाई नहाइन, गंधात हिन जैसे नरक। ये बूढ़ा, देखो फल फरूट लाए हैं, चलो खाए लेवा जाए, तनी सेहत के लिए नीक होई। हाँ हाँ मोटकी, काट ते खावा जाए। नया नया साल बाटे, अपनी सरयू के घाटे, अपनी अयोध्या घाटे। हे जीजी, तनी बाद में गाय बजाए लिहू। का बस देखनिया, ते मारी समर गाना का बैंड बजाए दिहिस। हे जीजी, आज गए रहन खेतवा के लंगिया लहसुन के पाती तूरे, और हमें इमलिन पलाइन चाची, काव कहत हिन पता है कि केतना दिना होई गए तहार बूढ़ा नाई नहाइन धोइन। अरे कह दियो अब नया साल लाग गए है, नहाए धोए लिए। दूरिया से गंधात हिन, खुरपा लिए, दिन भर छुछू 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 पूरे गाँव भरे में छुछुआत हिन। जानी कि नहीं, अब ये हमियर बेइज्जती हुआ थे, अब बूढ़ा के पकड़ के चलो जीजी नहवाए देवा जाए। काव कहू दखिना, बूढ़ा नहाइन नाई है? और ई बात तू हमें आज बतावत हो, नया साल लाग गए ओकरे बाद में। हम कहेन इन्हें नहाए ले तो कहिन, "अरे आज ना नहाब, काल नहाब, नया साल है।" 10 रोज होइ गए है, 10 रोज जीजी, बूढ़ा नहाइन नाई है। आई, 10 रोज होइ गए? जा तोरी की, तोहरे लोग बतायो नहीं। चलो सेबर सेटुल, चलो खेते चलो, चालू करो पंप सेट, और बूढ़ा के नहवाई तो। ये ललका, बढ़िया वाला साबुन सरफ लेके आओ तो। और चलो दखिना, तू मोटर चालू करो। चलो इंजन मोटर चालू करो, हम बूढ़ा के लेके आए थे घर राई के। नहीं है, कसत नहीं है। ए मोटकी भतार काटी, तू चली जाओ चार चूल्हा तिकठी पर, हम ना नहाब, हम चालू किराए, हमें जाड़ लागत है। तुम्हारे लोग सोचे तो कि हम मर जाई, पर हम मरब ना, हम नहाब ना। ये बूढ़ा, घर में भागे भी छुट्टी ना पैबू, तुहें तो आज नहाए ही पड़े। ये मोटकी ना हिजरे, हम ना नहाब, ना नहाब हम। देखो बूढ़ा, अभिन तक तू नाई नहानी गंधानी, अभिन तक कौनो बात नहीं रहा, अब हमरे इज्जत पर बात आई है। अरे जात के हम पलाइन चाची ताना मार दीन, अब बुआ तुहन नहाए के पड़ी, तब्बे तू नरक यस गंधात रही, हम सोचे नहीं काहे गंधात ही। ये जीजी, कोटी कर में बूढ़ा के बतिया ना मानियो, ढकेल दो ये पनिया में भीज जइहें तो अपने आप नहाए लीहें। अरे इतनी बेइज्जती हुआ था गाँव में कि इनके तीन तीन पतुआ हिने नहुआई नहीं पावत हिन, गंधात ही नहीं है। बताओ बूढ़ा, इतनी बेइज्जती हो मटका के। अरे कहाँ हम गाँव में नहीं निकरेन। हे ललकी, तै जे बलबलान ही सी, तोरे भतारे के लगे फोन लगाए के हम तार शिकायत कर देब का, जानी रही जो तुम नहवाई तो। तू मेरे भतारे के लगे फोन कर देबू ना, तो हमार भतरवा कही, "चलो कोनो बात है, अच्छा है, बाई का साफ सूफ रखा करो कि अतरा कोरोना फैलत है, बाई बची रहे।" ये बूढ़ा, टाइम वेस्ट ना करो, घाम भा है, आ चलो तोहे टंकी में डुबाए डुबाए निकाल दी और नहाई लियो, जानी कि नहीं? हाथ जोड़ी थे दुनो जनी से, हमें ना नहुआओ, हमरे बड़ा जाड़ लागत है। ये बच्चा, हमार गतिया ना करो। देखो बूढ़े, हम तहार कौनो गत नाई है, साफ सफाई से रहबू तो तोहरे लिए नीक है। तारा कोरोना बहिनी फिर से फैला जात है कि का बतावे, अहमदाबाद में कितना केस आए गवा है। अरे तो अहमदाबाद में केस आए है, कर हम का करी, चली जरा हम मर जाई। हे बूढ़ा, नहाए लियो, नरक यस गंधात हियो। का जानी कैसे बेचारू हमरे बुढ़ऊ तोरे साथे रहत है। अरे जो चुपाई मारी नहाए लेबू तो ठीक है ना, जबरदस्ती करे के परी तो गोड़ा हथवा टूट जाई, तो सभी है कहीं पतोहिया बूढ़ा गोड़ा हथवा टूट डारी। अरे बाप, अरे दादा, अब तो हमार दुनो जनी मिलके गोड़ा हाथ टूट डरबे का? नहीं बूढ़ा, तार गोड़ा हाथ मने काहे हमरे लोग थोड़ा जाए, ऐसे जैसे जबरदस्ती करा जाए और बहावा जाए, कहूँ फिसल गए, कहूँ टूट फाट गए, तो वह बात है बड़की जीजी कहा थी। तोहार टिक ठिरुआ पी जाए, तू हमें बहाइबू ललका भतार काटो। हम ना नहाब तो ना नहाब, देखी तो तोरे लोग हमें कैसे नहवावत हूँ।